हे भौजी, हे भौजी, तई रुका, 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 रुका। चियार देहन दाँत खपता है। ए, हाँ। कहिए तू आई हो? का करबा तू? का ते हे भौजी? बैठा तनी, 1 मिनट बैठा तनी, बतिया। अरे यार। बैठत काहे गुस्सात हो? तई बैठा। ई कहत रहे ना। उधर ना चल, दे, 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 में लगे आवत हन। अरे यार, का गुस्सात हो? हमारा पास मेहरारू एक नंबर है, हम खाली आए हैं एक बात करे। तब का अपने अगवा हमें बैठा ली है? हाँ? कुछ हुआ है का? छुआ है, अगवा का ए भौजी, ई कहत रहे ना, हमार तो बियाह हो ही गया हो, कराए रहो तू एक नंबर ना। ई कहत रहे ना, अपने बहिनी के तनी कराए दे तू बियाह हमरे करिया से। एक नंबर लड़का हो, जान ले। कितना दाएं तोहसे कही चुके, कराए दे, कराए दे, हम ना करब करिया फरिया बियाह सिया। आय? जाना तू, ओकर कहे न सरकारी नौकरी है, 1 लाख रुपया महीना कमात है। हम सरकारी नौकरी रहा चाहे ना रहा, अगर लड़का ना सही रहे तो हम शादी ना करब। कितना हाँ, सही बात है। अरे का सब नौकरी ना देखा, सब मड़वा में दुल्हा देखा था। अरे यार, दुल्हा के जान तू का करू? का मुकुटवा हो, का कहते हैं भौजी, जौन पहिनाई जाता? अरे जौन है से मलवा, मलवा। हाँ, मलवा मौर रहे। लड़का देखा कामयाब रहे तब ही, नहीं तो ना दू झापड़ मारे जाए, दारू शराब पिए। हमें चले दू झापड़ मारे, दारू शराब पिए चले, लेकिन अच्छा कहो भौजी, कैसन बहिन हुई तोहार, हैं? हैंडसम चाहे लड़का। हैं? पागल है? पागल है हम? तो ये नहीं ना, और हाँ, हमरे गउँवा में एक गूंग हो गई, ओसे बियाह करवाई दे तुमने, सही रहे इनकर। हाँ, देखा, ढेर के बोला जिन। अरे, तू ओके का बात करबू? तोहे अच्छा लड़का चाहे खाली ने, अच्छा लड़का चाहे ने। हैंडसम बोले, डोले में रहे, हैंडसम एक नंबर, एक नंबर बोला तो। तोहार देखा बियाह ना करब हम। एक नंबर लड़का हो भौजी, कराई दे जाए दे यार, ना करे बियाह सियाह, छोड़ा झमेला। हम ऐसे ही अरे यार, ऐसन तू सब होइ गया हो। हम रड़ुए रहो, का करबा तू? हाँ? हम रड़ुए रहो। रड़ुए रहबू? हाँ। कैसे और तू बतावा आपन हाल चाल? हमार तो हाल चाल ठीक हउवे एकदम। आज तो एक नंबर लागत है, एक आध के चुम्मा उम्मा दे दे तू तब। तो लोग कहा था बियाह एक नंबर कराए हो। अरे यार। तार संग मटरा का चलत था? सुन, चुम्मा मांगत था तू। देबू का? देवर है, देवरे मत रहा करा। तेरे के लिमिट मत पार करा, समझा? अरे यार, इनसे हम मजाक करी थे हमेशा। चुम्मा मतलब देखा तू, हाउ, ए भौजी, हाउ पिक्चरवा ना देख तू कवन? अरे, हाउ बहरवा वाला जौन पिक्चर रहत है, उन्हन में देखा हमने हाथ मिलाई थे, उन्हन डायरेक्ट ऐसे जाए के ऐसे गले मिल के चुम्मा ले लेते हैं, केहू ना बोलत उन्हन के। हैं? जैसन दे सकते हैं। हाँ, सही में। ये तब बियाहवा कर ले, तो छोड़ा, उ कुल बात, बियाह कर ले, हाँ? हम ना करता। अरे यार, इतना बढ़िया लड़का उ हो गई, तोहे फोर व्हीलर में बैठाए घुमाए। अरे हमें ना, हमें ना बैठे तू अपने चक्कर में हया का? कैसन? तू अपने चक्कर में हया का? लागत तो वैसे ही बा। के फिर अरे का भौजी, का बोलत हऊ? हमार मेहरारू इतना बढ़िया, ये कुल करब, तनी करिया रहन, तनी का हन भौजी, जान तू, तोहू के फायदा हो जाए ओम्मा। अरे यार, उ अकेला ही हो, एकलौता हो, जान लू। दहेजो देही ज्यादा का? हाँ? दहेजो देही ज्यादा का? दहेजो सारे कुलटे दिवाई दे वही से खाल 2 लाख। तबे तो कहा थे। एक नंबर खाली, लेकिन लड़की एक नंबर रहा है, तो इन्हीं सोचे जान तू, हम कहे तू हमरे फेवर में हो, ये रहतिन तो इनसे कराई दे, तो पैसा ओकर बियाह चाहे मतलब लंगड़ रहे, चाहे तही चली जो ना, तही चली जो लंगड़ चाहे काना रहे, चाहे बहिर रहे, चाहे गूंग रहे, चाहे करिए, चाहे जैसे रहे, बस हमसे खाली दहेज से मतलब है। हाँ, तही चली जो। दे तेरी की, तेरी बहन की। कुछ ना, जा, मरावा, जा, जा। का है? सुना, सुना, सुना। माई कितना गंदा बात बोल के गया, बक। ओसे दोस्ती मत करा कर, सुन ना, बेवकूफ। चल, चल, हइये, चल। छिनरवा से। छिनरवा हमरे घरे आई ना, तो माई बता दे, फोन लगा के दे। हाँ, चल। हम जीजा के बताई देब। हाँ, चल, चल, ओसे तो नैन मटक्का चलत है। हाँ? मैं तो सलो मारा, ज्यादा बोलबो तो।